सबकर बहुत बहुत स्वागत है भैया। त आप लोग का ठंडी अंडी परत हो कि नहीं? काहे से कि आज बहुत ही जबरदस्त हमरे यहाँ ठंडी परत हो। आपके हन का हाल हो, जरूर कमेंट कइके बताए। जे भी भाई जुड़ गयल हो, कमेंट करे, का हाल चाल हो, का नहीं। फटाफट कमेंट करत जज्जा भैया, एक लोग तो जुड़ गयल हन, कमेंट कइ दे, पता चले कि इसमें हमरे साथ में के जुड़ल हुए। The number one serum by Garnier. और आज के बात बताई भैया गाँव का, तो आज गाँव में बहुत ही ज्यादा ठंडा हो, इतना ज्यादा ठंडा हो कि आपके का बताई भैया। एक जने हन, थोड़ा फोन वोन आवत हो लगत हुए का केहू के। तो दू जने लाइव में जुड़ चुकल हन भैया, तो वीडियो के फटाफट लाइक कइ दे। और हमरे साथ में इसमें गुड्डू राज कॉमेडी जी जुड़ चुकल हन, लाइक कइ दे जज्जा, तीन लोग हो चुकल हन। फटाफट कमेंट करत जज्जा भैया, चार लोग जुड़ चुकल हन। तो भैया आजू के बात आप सबके बताई, आज इतना ज्यादा ठंडा लगत हो, इतना ज्यादा ठंडा लगत हो कि आपके का बताई, जोने के वजह से हमके भी टोपी पहिने के पड़ल। देखत है यार। तो भाई लोग जितना जुड़ चुकल हन, कमेंट करे। और भौजी लोगन से हाथ जोड़ के निवेदन करत हईला कि जे जे भौजी लोगन होए, फटाफट जुड़ जाए, आवत जाए, काहे से कि ये समय देवर बबुआ लोग सब लोग ठंडाई गयल हन। भौजी लोगन जल्दी जल्दी आवा, काहे से कि सब ठंडाई गयल हो, ये समय गर्मी चाहत हो। तो भौजी लोगन जल्दी जल्दी कमेंट करा। और भैया लोगन, आप सबकर बहुत स्वागत हो करण राय जौनपुरिया चैनल में, काहे से कि आप लोग बहुत ही अच्छा और नेक दिल का है यार, जौन कि तुरंत लाइव में जुड़ गयल है। तो जे जे अभी तक ना जुड़ल हो, फटाफट जुड़िया भैया। और आजू के बात बताई भैया, आज यार इतना कोहिरा पड़त हो ना, शाम होए वाला हो, पूरा दिन कोहिरा। अरे भाई, दू दू तीन तीन ठे पहिन के घूमत ही। देखा, एक ठे अंदर टी शर्ट, फिर टी शर्ट, फिर शर्ट, फिर ओकरे बाद ऊपर से कोट। अरे यार, बहुत ठंडा लगत हो भाई। है किसी के पास गर्मी जो मुझे गरम दे सके? आओ इस सरसों के खेत में। तो देखा, इसमें कई लोग जुड़ चुकल हन, लेकिन केहू कमेंट ना करत हो। देखा, एक जने भेजत हन आग, हाथ सेंका बदे, गुड्डू राज कॉमेडी कहत हन, हमरो इधर बहुत ठंडा लगत हो। हाँ भैया, बनारस कहन तो जौनपुर बनारस बहुत ज्यादा दूरी ना हो भैया। और जब जौनपुर में हवा चली ना, तो बनारस वालन के ऑटोमेटिक लगी। और देखा, हवा भी बड़ा तेज चलत हो, देखा था पत्ता अत्ता सब हिलत हो, देखा। अरे यार, इतना ठंडा, इतना ठंडा यार, सब सोचत रहल कि लगत हो एसो ठंडी न परी, लेकिन काली से भैया ऐसन ठंडी परत हो, ऐसन ठंडी परत हो कि सरवा 1 घंटा में 10 बार मूतक परत हो यार। पानी दिन भर में एक्का बार पियत हई, लेकिन हर घंटे में 10 बार पेशाब लगत हो। मुत्ती करत करत हालत खराब होइ जात हो भैया लोगन। और आज बहुत ही ज्यादा कोहिरा हो यार, इतना ज्यादा कोहिरा हो ना कि आप सबके का बताई। अब केकरे संगे वीडियो शूट करल जाए यार, कुल भौजाई तो एकदम ठिठुर गयल हईन। जब देवर लोग के ई हाल हस, त आज के वीडियो में भैया के के ना आयल हो, हाजिरी बोलत ही भैया, जे जे आई गयल हो, यस सर, नो सर, तुरंत कहि दे। गुड्डू राज कॉमेडी, यस। सीता ब्लॉग गाजीपुर, लगत हो आज ना हईन। सुदर्शन, शॉर्ट विथ एसके, और कविता भाभी, ओनहु ना हईन। मुस्कान जी, ओनहु ना हईन। लगत हो सबके ठंडा लग गल हो का, सब लोग सिकुड़ गयल हईन। आज हमहू ज्यादा टाइम लाइव न रहब, मात्र 10 मिनट का लाइव आज चलाइब, काहे से कि ठंडा बहुत ज्यादा हो। टोपिया पहिने है ना, टोपिया छेद के कनवा में हिलत हो। अरे बाप रे, इतना ज्यादा ठंडी कि पूछा मत। ए समय भैया जम्मू कश्मीर जे बहुत घूमत रहल ना, वो अपने अपने घरे रहे। ए समय जम्मू कश्मीर से कम ना है जौनपुर। गुड्डू राज कॉमेडी देखा काजनी का भेजत हन। तो भौजी लोगन कहाँ हउ हो? अब्बा हम बुलावत रहे कि भौजी लोगन कहाँ हो, तो एक भौजी कहत हइन, का कहत है हो? एक भौजी आलू खन्नत हइन आपन। सरसों खेत देखता है भैया, कितना बढ़िया लगत है, लेकिन आजू के ठंडी ऐसन लगत है ना कि का बताई यार, बहुत साला। आपके अगर सामने वाला कैमरा से देखाई तो कहबा कि हाँ यार, आज पूरा दिन ठंडिये चपल हो। कहाँ गया भाई सब जनी? देखा भैया, आज का कैसन मौसम हो, देखत है। जेकरे केहन सूर्य देवता के दर्शन होइ गल भैया, उ कमेंट करा, काहे से कि हमरे केहन तो आज दर्शन ना भल हो। देखत है। घर एक सीन देखावत हिला, देखा। आज ठंडी में सबकर हालत खराब है भैया, जितना भी लोग हन सबकर हालत खराब है, सब खाली न आगी के लग्गी बैठल हन, केहू के आग छोड़ के हटे के मना ना करत हो। आज दिन में एक बार भी नहीं हुआ। गुड्डू कहत हन कि आज दिन में मतलब एक बार भी सूर्य देवता का दर्शन ना भल। इतना ज्यादा तो ठंडा लगत हो। तो भैया बाकी सब जने कहाँ चल गए हो? लाइव में केहू देखात ना हो आज। फटाफट आवत जा भाई, 2-3 मिनट और बात करल जाए, ओकरे बाद चलल जाए घरे दुआरे। बड़ा ठंडा लगत है, बहरे त खड़ा होए के मन ना करत है। लेकिन कुछ भी कहा भैया, गर्मी में तो हालत खराब होइ जाला, ठंडिया कुछ अच्छो लगत हो। आज हमें एहसास होत हो कि भौजी लोग के सच्चो ठंडा मार दे हो, भौजी लोग के एकदम न ठंडी घुस गयल हो, काहे से कि केहू देखात देखात ना हइन भाई। आज हमें लगत हो कि सबसे विदाई लेवे के पड़ी, खाली एक्का जने लौकात हन इहाँ, उहो गुड्डू राज। इन्हीं के अंदर गर्मी बा भाई, बाकी सबका गर्मी शांत होइ गयल हो। आजू के ऐसन ठंडिये हो, आजू के ऐसन ठंडिये हो। देखा काजनी के के बहक के फिर आल हो। तो जे जे जनी के के बहक के फिर आल हो। तो जे जे भी हुए कमेंट करा भैया, काहे से कि अब विदाई लेवे के समय आइ गयल हो। बहुत ही जल्दी अब विदाई ले लेवल जाई। आज ज़्यादा से ज़्यादा लाइव भैया 3 मिनट तक रहल जाई, ओकरे बाद बस, काहे से कि बाहर में ठंडा बहुत ज़्यादा लगत हो। इतना लोग जुड़ल है यार, कमेंट करत जज्जा। गुड्डू राज कॉमेडी खूब हंसत हन कि भौजाई लोग के इतना आवाज लगाई लगाई ले, लेकिन केहू आवत ना हो। अब भौजी लोगन तू सब ना आवत हऊ, अब हमहू जाती अपने घरे, अब हमहू रजाई में बैठब, काहे से कि तोहरो सबकर गर्मी अब खत्म होइ गयल हो। तो सबके राम राम, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम भैया लोगन।